एक्शन। चला ठीक है, अब चलते, बहुत देर होइ गया है, नहीं बाबू घरे आइ जइहें, पकड़ लिहें। कहाँ चलती है? घरे और कहाँ? अरे इतना दिन के बाद। एक्शन। चला अब चलते, बहुत देर होइ गया है, नहीं बाबू घरे आइ जइहें ना, पकड़ाइ जाब तो बहुत मार खाब दोनों। कहाँ चलती है? घरे और कहाँ? अरे इतना दिन के बाद मिली है, घरे भागत है। अरे इतना देर होइ गया, हटा। अरे बैठा तनी से। नहीं। सुना पहले, अच्छा ही बतावा। अब बाबू आ जइहें। अरे हमार बात 2 मिनट सुना पहले, हम ही कहते हैं। तो भागे के प्लान पक्का है ना? हाँ। कब चलबू? आज नहीं, कल चला। कल? कल तोहका हम 10 बजे स्कूल निकलत हूँ ना, तोहका हम 10 बजे बस अड्डा भिटारा पे मिलबे। अच्छा। भिटारा बस अड्डा है ना, हुआँ हम तोहका 10 बजे मिलबे, एकदम रेडी रहू। ठीक। ठीक है ना? अब कौने के तिक जाई हम? हाँ? अब जौनी के आप जहाँ जाए। कबे लौटे? खड़ा हो, पहले खड़ा हो। ई के आटे? पकड़। पहले कट करा, एनहांस दे यहाँ चेहरा पे। Roll, camera, action. चला ठीक है, अब चलत है, बहुत देर होइ गया है, नहीं अगर बाबू आ जइहें ना, दोनों हाँ, तो चला ठीक है, हम ही कहत है, कल तोहका हम 10 बजे स्कूल जात हूँ, वही भिटारा बस अड्डा पे मिलबे हम तोहका। और 10 बजे ठीक आइ जाऊ हमरे लगे, ठीक है ना? ठीक है। हाँ। नहीं बना, कट कर, भूल गया है बीचे के। का? कट कर भाई। बोला। एक्शन। चला ठीक है, फिर हमहू चलते हैं घरे अपने। ठीक है। कहा था कौनी के इतने जाए तोहरे गाँव वाली मनई ना देख पावे हमका। ऐसे ऐसे जा, ऐसे सरसैया सरसैया निकल जा, अगुआ सड़क किया है। ई सरसैया के? हाँ। चला ठीक है, फिर हम जाते हैं। ठीक है। नहीं तो केहू आइ जाई, बड़ी दिक्कत हुई जाई। कस दे, पकड़ तो, पकड़ो का, पकड़। कस दे, पकड़े बाबू। अबे, तोकर किस्मत नहीं है। अरे, हमरे बाबू हैं। हंसत यहाँ ये पूरा एकदम मारत नहीं, नाश कर देती है एकदम। केउ पकड़ाए के बाद हंसी? अच्छा, हमका ई बतावा पहले, केउ पकड़ाए के बाद हंसत है? भाई, इमोशनल लाइए भाई ना, तभी तो, मतलब, तभी सही हो। ना, नहीं, नहीं, बिल्कुल। मायूस रहे बस। अब की मुँह खुला अगर तो समझ ले। क्या यार, एकदम मजा तो। ऐसे करा, सबके भैया जा रही है। ए भाई, हाँ, ए भैया, लीड है, लीड है, लीड है, लीड है। कलाकार। एक काम करा भैया, एक काम करा, सबने हटा। चला यार, नहीं तो फिर गड़बड़ा जाएगा मामला। उनकी वजह सारा वीडियो के ऐसे तैसे होता है। आप लोग हटा। चला, आप लोग थोड़ा दूर हो गया, दूर बना के चल। एकदम यही पर की हियाँ कहीं गिर गया तो मतलब यही बिना एकदम एकांत में हियाँ के, यही बिना गाँव न माटे अपन। एमा कौन डेरा है एकदम? चला, ठीक। थोड़ी यार, प्लीज भाई, थोड़ी। तू सोचे अच्छा कि केहू पकड़ाए के बाद हंसा था, जे देखियो का कहे कि लड़की पकड़ाए के बाद हंसा। आप बोले के बाद सीधा चेहरा उधर कर लिए, बस थोड़ा ऐसे साइड में खड़ी जाए, फेस बस जब हम ही कहा, "कस बे बुढ़वा, तई कैसे हियाँ?" तो धोखा खा के, "अरे बुढ़वा, हमार बाप बाटे, तनी इज्जत से बोला।" इतना नहीं बोल पावत है। ओमा हंसे वाली कौन बात है? और हंसने देगा।